आप सब बहन नमस्ते, और सब ठीक है ना? ये शंकर जी के चलती कथा सुना, आप सब सुन लें। एक पंडित रहेन, बहुत पूजा पाठ करत रहेन। गएन जंगल मा, एक जंगल मा शंकर जी के मंदिर रहा। तो मंदिर देखेन भाई, मंदिर में झाड़ू पोछा सर सफाई करे लागेन, सफाई करे, नहाए धोवे, भोजन बनावे, तो शंकर जी के भोग लगाए दे तो फिर खाए। ऐसे ऐसे रोज करे, रोज झाड़ू बहारू पोछा करे, नहाए धोवे, भोजन बनावे, भोग लगावे तो खाए। ऐसे ऐसे पंडित एक दिन बीमार पड़ गएन। बीमार पड़ गएन तो ठीक गाय चरावे, तो वहीं गोरू चरवाहा जात रहे चरावे, रोज आवे चरावे, रोज आवे चरावे। तो उनका चरवाहा के बोलायन, चरवाहा आयन तो कहेन, "ऐसा है, हम बीमार होइ गए हैं, कुछ दिन के लिए दवाई करावे जात ही, मंदिर में सफाई उफाई कइ देत हो, तो यह सफाई कइ दिया, अब भोग लगाई के तो फिर खाया।" तो भाई पंडित के कहेन, "ठीक है, हम कइ देब।" गोरू के चरवाहा कहेन, "हम ठीक है, कइ देबे, कौनो बात नहीं ना।" तो पंडित कुछ दिन के लिए चला गएन भाई, अपन डॉक्टर के देखाएन, दवाई करावे चला गएन। तो गोरू चरवाहा आवे, झाड़ू पोछा करें, झाड़ू पोछा कइ के तो नहाए धोवे, तो भोजन बनावे, तो उनके भोग लगावे, वही धइ दे, खाए ना। फिर चला जाए, फिर कहें खाया नहीं। फिर ऐसे दूसरे दिन गएन, फिर नहीं खाएन। कहेन खात नहीं न, तो चला गा हम दवाई करावे, हमरे हाथे तो भोजन न करबे, हमार भोजन करे के परे, भोजन करा, हमहू भूखा रहब, काल नहीं खाए, अब जो न खा, भूखे परा रहबे हम। ठीक है, जिन खा। इतना कह देन, तभी खाएन, फिर चला गए, तीसरे दिन आएन, फिर झाड़ू पोछा लगाएन, सफाई करेन, नहाएन, नहाए के भोजन बनाएन, बनाए के फिर ले गए शिवलिंग के रख देहन। तो कहेन, "न खाब्या, न खाब्या तो तुका चार डंडा उठाए के लगावे के पड़े, तबे तू खाब्या।" इतना कह देहन भाई, शंकर जी डराए गएन कि सीधा साधा हैं, हमका तो बहुत सेवा करते, आपन मान के हमका इस तरह बोलत हैं। उनका सीधा साधा बहुत रहे, उनका सीधा साधा समझ के शिवलिंग से ऐसे हाथ दुइ ठे निकारे, निकार के अंदर कइ लेहन प्रसाद, भोग आपन लइ लेहन। फिर ऐसे लगावे, फिर ऐसे शिवलिंग के आगे धइ दे, दोनों हाथ निकार के ऐसे भोग लगा ले, लइ ले, अंदर लइ ले। ऐसे करत करत भाई रोज करे, भोग लगावे लागन। अब आयन पंडित, फिर भाई पंडित आइ गएन। पंडित आयन तो कहेन, "भोग लगाए?" कहेन, "हाँ, भोग लगाए, खवाए के तबे खाए। 2 दिन तो हमको बहुत परेशान करे, 2 दिन हम भूखा रहे, कुछ नहीं खाए, ऐसे रहे, दे खाबे न करे, ऐसे रखे के रखा रह जाए भोजन। तो तीसरे दिन हम कहे तोका उठावे के होए डंडा, तो तू खाए लगब्या। अब 2 दिन से भूखा है, पंडित तोरे चला गए, तो हमरे हाथे से न भोजन करब्या।" तो इतना कहेन तो अपन खाए लेहन। तो पंडित के विश्वासे न पड़े, झूठ बोलता है, इस तरह तो हो ही नहीं सकती, तो बहुत झूठ बोलता है। और पर वो सीधा साधा गोरू चरवाहा बहुत सीधा साधा रहेन, कहेन नहीं खाएन, खाएन, कहेन नहीं। फिर दूसरे फिर लगावे लगन, दूसरे दिन भाई ऐसे करेन, भोजन रखेन, पंडित खिड़की के नीचे छपक गएन, खिड़की में छपक गएन। तो गोरू चरवाहा भोग लगाएन, नहाएन, सब झाड़ू पोछा करेन, अपन नहाएन, नहाए के भोजन बनाएन, शिवलिंग के भोजन धइ देहन, धइ देहन, दोनों हाथ निकाल के भोजन अंदर कइ लेहन, शिवलिंग के अंदर लइ लेहन। तो पंडित देख के भाई आएन, भाई देख के उ होइ गएन, भाई आएन, पैर पकड़ लेहन, कहेन, "धन्य हो भक्त, तू तो अच्छे भगत तोही न, असली भगत तोही न हा। हमार तो जीवन बीत गए, सफाई करते है, इतने दिन से झाड़ू पोछा, सफाई, भोजन करे, हमरे हाथे से कबो नहीं भोग लगाएन, नहीं इस तरह करेन, और तोहरे हाथे से कैसे भोग ले लेहन? जितना देखत है भोग ले लेहन, तो धन्य हो। आप तो बहुत भक्त है, बहुत, सबसे ज्यादा भक्त है।" बोलो शंकर भगवान की जय।